होई गए सूरज छिटकी गए घमवा हो ना, देवरा मोरे लगई सूरज किरनिया हो ना। जऊ तोहरे लगई भौजी सूरज किरनिया हो ना, भौजी कइना लेतिउ घुंघुटा कई ओटवा हो ना। का रे, ए, का बाटे? हुआ निउरी या लगा ना पावत, हाँ? दुड़ुही नहीं बांधत ही। दुड़ुही बांधे के रहा दे। हाँ। धान लगावा। सुबेरे लगा लगा थक जात ही, हुआ दुड़ुही बांधत ही। हम उचारे नहीं का बरनिया? देखत ही बरनिया उचारे हैं। और का? चला बांधा ना, एक बेहन मारब ना भाई तो गिर परबे। एका लगावा आवा। आपन पाटा लइ ले, हमरे पाटा में जिन आवा। जौने कैसे लगाई? जौने कैसे खेत न हो। जौने कैसे खेत न हो? हाँ, जौने कैसे पानी भरा हो। अच्छा। समझ में ना आवत। ले, तीन ठे तू लगा, दो ठे हम ले लेते, दो ठे तू आपन लगाओ। हाँ, लगावा। और दूरी जा। एमा जिन आवा हमरे पाटा में। ऐसे इतना बीड़ल लगाउबे, तब तो लियाड़ी मिटा देबे। ले, लगे लगे लगा दी कि एको होबो न करे। एक एक दो दो धान और लगावा, एक एक धान जिन लगावा। कैसे लगावे के? बासमतीवा का मिले देता, ओका जिन लगावा, एका लगावा। एका ना लगाई? नहीं, वो दूसरे खेत में लगे। एका तू ना लगावा। छिटियावा जिन, नहीं मारे लागबही। तब हमरे गाँव के पीछे रख दिन कहीं ना, मैं लगावा ले, हमके नहीं देती लगा, नहीं लगा। अच्छी तरह से। और हम चला। हमरा आगे आगे लगावत हा। का? उहे कहत ही, हमार पहटक बेहन चुक जात, हम चल जाब घरे। देखा, देखा, पहले चुके हो जाए ला ओकरे। चलो ठीक है। हाँ। देखे पहले चुक जाए, पहले चला जाए घरे। एकाठे गाना गावा भोजपुरी। गाना गावे के हो रे यार। कम से कम सही रह तो जाए। नहीं, हम ना गाएंगे गाना। हमारे पाटक चुक गए। कहाँ चुक गए? ना बा हमरे पीछे। कहाँ बा? का बाऊ? अब भाई मारा बा चट्ठा फेंक के कहा था का बाऊ? हम फेंके के नहीं। हाँ। नहीं। हमका पता है। का तोका पता है? वाऊ वाले मा धान दे। ई ना बा। लो ना हरियर की। ले, ये लिए थे। छितराक बहा दे था, मार देब ना तो उल्ट जाबे। हमरा ऊपरा कहाँ बहावत यह? मार दे तब ना। एका अपन लगावा है। छितरावत आ जौन। ले सब लगावा अपन। हम लगावत ही। तो हमरे पीछे रख दिया ताकि लगावे के ना पड़े। संझा होई गे लगावत लगावत। सुबेरे सब आई के आया रेंग के तो। हाँ। आप ये तो फैला रहे। कनिया भरे। नहीं तो फैला रहे हैं। और का गाँव वाले आ रहे हैं? एक छितरा दे के बिने। तुरंत तो खोल के रखी है आपको सब। बिनत बिनत तो हमका संझा हो जाए, जा खाना बनवा। हम किथक बनाई, हमरे सहूर है, हम ज्यादा डाल दी। भले डाल देबे, एक ले ले। जाबे के ना? तो सब्जी नहीं बता दी तू। जाबे के ना तू घरे? हम तो घरे जाबे करबे। तो फिर चल दे यहाँ से। और का? दाल डाल दे 1 किलो, 1 किलो ना बटुई में। अच्छा। हाँ। 1 किलो बटुई में डाले का, 1 किलो दाल डाले का? 1 किलो बटुई कुकर है ना, 1 लीटर के, हाँ। ओमे डाले का है। अच्छा। 1 किलो दालिया देखे जिन डाल दे हैं। नहीं, हम सोचे 1 किलो दाल डाले का। जा जल्दी बना के खाना ना धरे रह, हम इतना लगा के आवत। हाँ? 1 किलो दाल ही रहे। वो डाल दे, हाँ। 2 किलो। कर 2 किलो खा डोबे। हाँ। 2 किलो ना डाले, जा दाल डाल दे, चावल डाल दे। हम इतना लगा के आओ। हमार कपड़ा भीग के जाते सर गए तू। ननुआ कै किलो डाले क्या? ननुआ? हाँ। 1 किलो डालें तो 2.5 किलो नून डाल दिया, और का चाहिए? जाइए सब खुश हो जाए। और हरदिया? हरदिया डाल दिया एक आध पौवा, जितना हो डब्बो में। तेल के तड़का लगाओगे? जा वहीं पूछ ले। कैसे? जे होए घरे में। घरे में जे है, फोन लगा दिए, उन्होंने बनाइए। हम जाबे थोड़ी देर बनावे। जाबे के ना? जात ही, अलबुला जिन। अब भाई, एक आध बयान मार देब ना, हो जाबे सही। हम नहाए रहे, हमका भाई गंदा जिन करा, बता दी। देखा तई नहाए, हम ना नहाए है, का जान छुट्टिया दे। बतावत नहाए हैं। इसी में गंधात नहीं, इतना जोर गंधात है। करे कहाँ गंधात है? कहाँ गंधात है? कहाँ गंधात है? भेज देबे। ऐसी सारी मछली गंधात है। अच्छा चल दे, हमारे खेत में धान जी लगाओ, चला। पूरा अपन नहीं गया, जाते हैं। हाँ, जा भागा यहाँ से। जा कहीं। निपोरा मदारा करे आए हैं यहाँ। अपन लगा दिया। खाया तो का खियाऊ हम। हम तो खाबे करबे, ठीक है, खियाऊ का, का खियाऊ? 1 किलो रसगुल्ला ले आओ, छेना वाला। तो बढ़िया नमकीन नमकीन ले आओ। अब आई खाया, चलत बताई। हाँ। जा भैया। जा। आटा के रोटी बनी कि गेहूं का? हाँ? आटा के रोटी बनी कि गेहूं का? गेहूं का? हाँ। जा, जतक मर्जी के ओतक बने जा। कतौ गेहूं के रोटी बनत है कि आटा के बनत है? आटा के बनी थी ना? चूल्हा में बनाया, गैस ना बारा। काहे? हाँ, बतावत है, गैस जी चुके हैं। इतनी देरी से लगावत है, पहटा नहीं पहुँचा पावत है, ई ना करे कि हम धान लगावत ही। नाव कह चला गए लप्पा से बस। सुबेरे से लगावत लगावत हम थक गए। आ रहन ही देखावे। जौ तोहरे लगै भौजी सूरज किरनिया हो ना, भौजी कैना लेतिउ घुंघुटा कै ओटवा हो ना। जौ देवरा कै लेबै घुंघुटा कै ओटवा हो ना, तोहरे भैया देख रिसियइहैं हो ना। जौ भौजी भैया देख रिसियइहैं हो ना। ए अम्मा। हाँ। चूल्हा में आगी नहीं बरी। आगी ना बरी? नहीं। तो? तो का, जा तू बनावे, हम लगा लेते हैं। सुबेरे से घरे आते देर से का करे है तू? इतनी देर से घरे, आधा घंटा हुआ। कब से बतावा गया हाँ, हम पूरा धान लगा जाए। अब का लगा देबे, दो एक आटी बची है। आज फिर वो लगा के बनाऊं? अबहीं बनाओ तो खाया। अबहीं। आ कैसे आगिया बारत रहा जौन बरी ना है? अरे उधर लाइटरवा से पिट्टी पिट्टी जलत है। तो लाइटर से कतो चूल्हा में आगी बारा हटावा। तो का? हाँ। और कितने बारी जात है? कि माचिस से बारी जात है। अच्छा, माचिस से बारा जात का? हाँ। कि माचिस से वो सिगरेट पिए जात है? तो का पहले कौनो ठीक ना है। अच्छा, ये माचिस से बीड़ी पियत रहे लाई। तो बीड़ी पिए था तब तो आगिए नहीं बार पाए, हमका पता। हाँ। अब हम सब धान लगा जाबे, हम हिला जी नहीं बहुत मारब तो ये का। भाई, अब वो ना बनाए ना। अब खाना वाना बने ना। हाँ। जब तो होटल से का? होटल से नहीं तो कहबे कि हम सोचे समोसा। कुछ ना मंगाओ। तोसे चूल्हा में आगी नहीं बरे, वहाँ जाके बीड़ी पियत हा तो का होए? नहीं, भाई नहीं पियत रही। हाँ। सपना में पियत रही। अच्छा। हाँ। तो चूल्हा में आगी लाइटर से बरत है? हाँ। कि माचिस से बरत है? चला, कि माचिस से बरत। तो जा बारा। और ये बार के का करबे, तापा? तापे जी। हाँ। जौन जौन बनावे को बनाई डाया। हाँ। और जे हो घर में हो कहिया जल्दी बनवा ले। हाँ। जौन पिलौना दिया है, उ बनवा ले भाई। नहीं। काहे का? ओका बनवा खाबे का? हाँ। दिया ले, बना ले हा, बुला ले हा बनाए। हाँ, ठीक। देखित बनवत है। हाँ, और सब चला गया है। न्योता खाए। न्योता खाए चला गया, जाया करे।